लेकिन माटी राखी ना होई। लेकिन बढ़िया लागत बा। हाँ, बढ़िया लगबे करे, उ काजू कतरी वाली आटे ना। हाँ। हाँ। ला, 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 ला। आई हो, देखा, ई दोनों साइकिल की हमार कैसे हियाँ खड़ी बे। अब सही आवत हूँ। चला। ए करियवा, ए। बहिर भा सारे, सुनत नाहीं है। का भा? सरऊ, संस्कार नाइन तोरे। अरे का दिक्कत बा, का करी मारत हा तू? ये गांव सारे हमार ससुरार है, हम एक गांव दमाद है, मतलब सबके दमाद है, तो सारे हमार का करे गोड़ नाहीं धरे? जेकरे घरे को बा, ओकरे खिए जाए गोड़ धरवावा, हम गोड़ धरे वाला ना है, ठीक बा? सरऊ, हम ना जौन आए ना, ये गांव दमाद है, मतलब सबके पूरे गांव के रिश्तेदार है, मतलब सब पूरे गांव वाले हमार गोड़ धरिहें। हम ना धरब, ठीक बा? जा पूरे गांव वाले धरवावा गोड़, ठीक है? ए, पदे में तहार जीजे लागे, गोड़ धर। जीजा ना, निपोरी हन, बतावत हा, जा अपन गोड़ धरवा। धर, धर गोड़। ना धरब बा। अरे यार भैया, कौने गांव तहार ससुरार है, बहुत सारे चंट हैं। एक गांव वाले सारे हमका इज्जत ना देतन, जानते हैं? दामाद के बेइज्जती मतलब दामाद के अपमान। हम तो कहा लौट चला। लौटब ना यार भाई, खाए पी के चल जाए, जानते हैं? ए, चला। हाँ, अब। ए, ससुरारी पहुँचे से पहले रास्ते में तहार बेइज्जती होइगी। हम तो कहा थे लौट चला, नहीं ससुरारी पहुँच जाओ, बहुत बेइज्जती होए। तो यार जनता है ये ना आए। ए, का भवा? हमरे ससुरारी वाले जौन है ना, हमका अपने आँखी पे बैठा रहते ना, आँखी पे एकदम पलकों पे, जानते हैं? जैसे पहुँचे अपना हमार सास ससुर, ले पानी, ले दाना, जानते हैं? बिस्तरा बढ़िया लगा देंगे, कुर्सी, सोफा, एकदम व्यवस्था टंच के रहते हैं, हमका कौनो चीज की दिक्कत ना होत। ते बढ़िया बढ़िया आइटम खिया से मुँह में ठूस देते हैं। और का, मुर्गा, बकरा, भैंसा जवन खाए थे तवन बनवावत है ना। जल्दी चला भैया, जल्दी चला। हाँ, चला। तू का खाबा? हम जानते हैं। हाँ। लीलगाय खाबे और मुर्गा। चला ठीक बाबा, बनवा देब। तो सही आवा। चला। हाँ। ए, सुना, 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 सुना। बोला। ससुरारी चलत बाटा, सब कहीं जीजे आई गन, जीजे आई गन, लेकिन बहुत बेइज्जती होए जब जनही जीजे पैदल आई बाटेन। तो सरऊ का इहाँ जहाज ले ले का? अरे जहाज हेलीकॉप्टर जिन ला, सामने देखा व्यवस्था। व्यवस्था मतलब तोहार काहे की आए कि हम साइकिल चोराई ले? हाँ। जौने को है ना मार के शमशान पहुँचाई दे। अरे हुआँ ससुरारी में इज्जतियो तो बढ़ जाए, का ना देखत हा? हाँ तो भैया का चाहता हम जान से जौन आए चला जाई? नहीं राव, जान से ना जनबा, पट से चोराई ले भाई। साइकिल? हाँ। जा चोरावा। एक नहीं, हाँ। दुन्नो। दुनो हाथ चोरउबे? हाँ, ए, सब कहीं जीजे दू दू साइकिल से आई हन, ससुरारी में तहार मान सम्मान बढ़ जाए। सही दिमाग लगाया जानते हैं तो सही। हाँ। अब तू ना, तू एकले हम एक। हाँ। जल्दी चला यार, कौनो देख लेंगे। जल्दी आओ तो सही। जान दिया तो सही। हाँ। तू मूड़े उठा के लेके भागा। एकदम पगलई यहाँ का, ताला ना लेके बाटे, चढ़ के लेके भागा। अरे, ये तो सही, सही दिमाग बताया, हमारे दिमाग काम ही नहीं करा साला। हाँ, तहार दिमाग के चढ़ाई है, चढ़ के भागा। चला, साइकिल पाई गए, अब ससुरारी वाले खुश हो जाएंगे हमरे। साइकिलिया हमार का भई खड़ी रही है, दिखात नाई बे, का देखत ही। तो सही जानते हैं, हाँ। साइकिल खड़ी कइ दे, ओकरे बाद ना फर्स्ट क्लास बैठा जाई। ए, कहाँ बैठी? हमरे मुड़वा बैठबे यहाँ का? हाँ। अरे सरऊ, आन्हरा तोका जगह ना दिखात बा, हियाँ भूमि बैठ जा, हियाँ साइकिल बैठ जा, हियाँ दिवाले बैठ जा, ना छते बैठ जा, पेड़े बैठ जा, पूरा समय जगह पर अब कतौ बैठ जा। यार, तोरे ससुरारी आई बाटी, कुर्सी पे बैठे, माटी पे बैठे, दिवाली पे बैठे, बतावा। सोफा लगवा दे बढ़िया से डनलप वाला। नहीं, ठीक बा। हाँ, चुपचाप बैठ जा, ठीक बा? अरे। बैठे में दिक्कत होत बाटे। अरे सरऊ, बाल्टी के बहाऊ बा। और का? चल ठीक है, जानते हैं, हाँ। हमरे ससुरारी वाले जहाँ देखे ना, तहाँ ना तुरंत जानते हैं, आइटम बम, रसगुल्ला, मलाई, बर्फी, गीली बर्फी, इतना मिठाई लाइ देइहैं ना कि पूछा जिन, खात खात ना उबिया जाबा। चला, ज्यादा बड़का बड़का जिन बोला, दू जनी गइन, केहू देखिन नाई। अरे भाई, ना देखो, मने दिमाग टेंशन में रहता, ना देख पावत। जना उनकर से आँखिए फूटी बाटे, हाथिए शरीर ना दिखात बाटे। अरे पगलेट हा का तू, जब मने दिमाग टेंशन में रहता ना, उ यहर वहर ना लखत। कहा तू फिर आई गे? हाँ तो ना आई। मुँह उठाए के जब देखा तब ना पहुँचे रहबा ना दिगड़ू हमेशा। मुँह उठाए के ना आई, गोड़ उठाए के आई यही। तो काउ करे आई यहाँ? आई ये तो कहा नहीं। हम आई आना यहाँ, कबड़हिया साइकिल लेके जब देखा तब हमेशा पहुँचे रहबे। आ जानम, तुम्हारी याद में पढ़ाई नहीं होती, जब तुम्हारी विदाई हो जाएगी तब पढ़ाई होती। अच्छा। हाँ। ढेर जन है ना, जनम के याद में मरा जिन, उफर जिन परा, समझे कुकुरऊ। एक हैं। भौजी नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। देखत नहीं है ना, हो सड़ही फटही साइकिल लेके पहुँचा। इ कलुआ है, कलुआ हमार दोस्त है, जिगरी दोस्त है, ठीक बा? ए, चड्ढी वाला दोस्त है। क्या चड्ढी वाला का चड्ढी तू पहनावत है? नाही, जब बचपन में रहे ना, ये हमार चड्ढी पहनी, हम इनकर चड्ढी पहनी। अच्छा। हाँ, जैसे अगर चड्ढी में हम हग देई ने, तो दोस्त हमार चड्ढी धो देत रहा। अच्छा। हाँ। चला ठीक बा, अब जा फिर, होई रहा ना। भौजी, पानी नहीं लेके आवा? पानी? हाँ। केस पानी, केस दाना? का राव, तो कहा ससुरारी पहुँचे मन में बढ़िया बढ़िया आइटम, छेना, बिस्कुट, पानी कुल पहुँच जाए, मुँह में ठूस दे, कुछ ना बहुत मिलत बाटे। का बदनामी कराओ तो जा छेनवा लेके आओ फ्रिजवा में से निकाल के। का कहा, हाँ? हाँ। कहाँ बा छेना? अच्छा, ये बताओ, तोहर आँख फूटी बे? नदी गणू, हमार आँख काहे फूटी बा? साइकिल से आए हो, दुद्दू साइकिल लेके आई, दुद्दू साइकिल लेके। ससुरारी में तोहार से एक मान सम्मान बढ़ावत है, दमाद साइकिल से आइबे, लेकिन तोके से तबो ना देखात बा। आए, जब रोज रोज पहुँचे रहबत, कौन मान सम्मान के थक मान सम्मान बड़का आई बाटे। अरे पगलेट हऊ का, ये साइकिल बे ले, अब की बार दूर जानता हूँ बाबू, हमरे ना दुई साइकिल लेन हो सेकंड हैंड में। हम तो सोचे बढ़िया नई साइकिल हो, हर रात की आवत हो बहू, पहुँचे तो दुद्दू जना के लाइक टूटा ही साइकिल सड़ल ही, जे पे लात धर निपुर जाई। अरे तो का पता है साइकिल के महत्व? हमरे गाँव में ना साइकिल केहू के ना, आसपास 2-4-10 किलोमीटर में जे सुनते ना कहीं रामलाल के साइकिल बा, रामलाल के साइकिल बा, हमार चारों ओर इतना नाम, इतना नाम होता ना, पूछा मत। हियाँ दुई चक्का कौनो कदर है ना, ना साइकिल टूटही लेके मार घमंड उड़ाता है, देखावता है। अरे, त हमार नदी के किनारे घर बा, नदी के किनारे हुआँ गाड़ी केहू के नाहीं ने। जब केहू बीमार होत है, केहू गोड़ो टूटत है, हमरे साइकिल बुक होत है। अच्छा बड़का, ये तोरे साइकिल बुक होते। देखत हा, एका पाइप काट के करे अंदर भरे बाटिन। पगले के। दोस्त, हे दोस्त, ससुरारी में इतना बेइज्जती होए ना, हमरा ही नहीं पाऊ, इतना बेइज्जती होत ना, चुल्लू भरे पानी में नुकरो दर के मर गए होइत हम। लेकिन सरऊ, हम मरे वाला नाहीं है, हम बेइज्जती सही लेइत है, लेकिन मरी तो नाहीं। देखा, हे कुल उचर गया है, गद्दी फद्दी नया नाहीं लगवाई पावत है तू। अरे तो भाई, हम कहते पनियो नहीं पियबू, हमार दोस्त आइबे, अपने माई को बुलावा। अम्मा, ए माई, आओ दौड़ के। हमेशा जिन पहुँचे रहो करा ससुरारी में। अच्छा ना आई। महीना 15 हवा ऊपर नरस की कदर हो, रोज रोज पहुँचे रहबत के तोहर कदर करे, ठल्लू चूल्हा से पहुँचे रहबा। जवन तू हमरे यहाँ खात हो, तोहर ससुरार है। हमार उ घर आटे, समझ्या? का चिल्लात हूँ? तोहार दमाद आए बाटे, सेवा पानी न करबू? हाँ, तो का करी, आइन तिनकर आरती उतारी? तू काव कह रहा, काव कह रहा? हमरे सासू अम्मा ना हमें अपने आँखी बैठा ले ही, या यस बोलते हैं। सासू अम्मा काहे बदनामी करा, तू पानी नहीं पियावा? आँख वैसे हमार कमजोर हो गई, इनका बैठा ले जहिया आन्हर हो जाई। ए, तोहार आँख कमजोर हो गई बे? तब का? ई आँख बनवत बने दे। नहीं तो रहे हमार आँख बनवत। रिन चुन चले है? हाँ। निकाल। तोहार आँख बनवा देते, ठीक बा? अरे एकदम पागल हो गया, इनका समझाबू? पगलेट आ का? आखिर रिंच से बनत है, रिंच पड़े तो आँख फूट जाए के रहे। ए भौजाई, हे भौजाई, ए तोहरे ढक्कन और तोहरे माइक ढक्कनो नीक लागत बाटे। अब भाई देखा था ना, चप्पलवा उतार के स्वागत करा बढ़िया बढ़िया। रुक जा, हे, गिरीश ले, गिरीश। हाँ। इनके आँख में गिरीश लगाओ। गिरीश तू ना अपने माइक मुँह में लगाई दे, जन चापा चापा दांत ले बाटिन बड़ा बड़ा। काव कह जाए यार अब? ए भौजाई, हे, इतना दूर से आई बाटी, पानी नहीं लेके आओ, बेइज्जती न करा। सुना, हम सब जाते ही घरे में, मन करे बैठा, मन करे तोहर जा। अरे बूढ़ा, तोरे कुछ देखात बा कि नाहीं? तोहर अँखिए पंचर होइ गई बे। हाँ, देखात बा, आई यहाँ नंगा बाटा, इतना देखात बा हमरे। अब देखा तो दुद्दू साइकिल लेके आई, दुद्दू साइकिल। करे बेटी, दुद्दू साइकिल लेके आई है? तोहार जो है पूरे गाँव में मान सम्मान बढ़ाई देब। दुद्दू साइकिल तू लेके आई है? और का? तहार साइकिल है? और का? अरे बेटी, हरा। अब बाबू हमरे ना ये सेकंड हैंड में लेहन अब की। हमरे कम देखात है दामाद जी। रुक जा। जा भैया। देखा, यह बा, यह बा। देखा। अच्छा। ए, बत्ती बार दे क्या, देख, कम देखात हो तो। हाँ, नहीं, नहीं। बत्ती ले आ, बत्ती। अरे, पगलेट रात यहाँ ही। हे बेटी, हे, पानी नहीं ले आओ जल्दी से। तो पानी? और का, देखा था? अब तक ए, हे ही देखा था, हे ही, काऊ पहिने बाटन, भीख मंगोन के जैसे लागत कटोरा लई भीख मांगे, "भैया दे, भैया दे।" अरे, ओका छोड़ा, उ कुल चाहे जवन होए, साइकिल लेके आई है ना, जान लो, हमार पूरा गांव भरे में नाम रोशन कई देहे बाटेन है। साइकिल से? हाँ। अरे बाप रे, तुहूँ रही एकदम पगले ही सेवा पानी करा इनकर। पानी वानी लेके आवा जल्दी से, हाँ, बिल्कुल कहीं लेके आवा। ए बूढ़ा, ए बूढ़ा, ए। हाँ। तोरे गांव में और कौनो दामाद साइकिल लेके आई बा? नहीं, क्यों ना लेके आवत है? वह तो दू ठे। हाँ। तोहार मान सम्मान बढ़ावत है ये गांव में, तबो पानी ना पियावत हूँ। अरे कहे है ना लेके आवत बाटे। हाँ तो? जल्दी लेके आवा। बैठत जा, बैठत जा, हम जाते मीठा उठा लेके आई थी, हाँ, ठीक? लेके आवा, लेके आवा। हाँ। साइकिल देखते ही मान इज्जत बढ़ गई। और का सरऊ तोका ना बतावत रहे, साइकिल देख लेंगे तो मैं जो ना है, आँखें उठाई लेंगे। हाँ। तो इनके से का पता साइकिल चोरा के लाई यही। जहाँ पता पान साइकिल चोरी के आए ना, तहाँ मार के निकल लाते घूंसे। बताया जिन। हाँ, ठीक बा। अबू। अरे हे बिट्टी, त हियाँ आके बैठी है। त का करी, खड़ी होइ जाई? अरे, गाहो तू दुकानी पर से छेना लेके आहो तू पानी पियावे बदे। कह दियो तू काजू कतरी काट के ले ले आई, बड़की आई बाटे। जा, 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 जल्दी छेना लेके आवा। छेना ना कहूँ, रसगुल्ला लिया आई दे, बड़की आ छेना खियावे, और सब छेना खाई ले बाटेन। अरे तो का भय, मेहमान है न? मेहमान है, जाओ मेहमान नवाजी करा, समझू कि नहीं? बतासा रखे रहे खटिया पे ना, कुल भुईं गिरा हुई, उठाई के लेके आवत है, दिया भाई, समझू? चला ठीक हो, लेके आवा, हम जाते हैं पानी भर के लेके आई थे। हाँ, जा लेके आवा। तनी मटिया उटिया ना फूंक दो, नाहीं त कहीं मटिया बाटे। अब वहाँ जाता करू, मटिया उटी कुल बटोर के धई दे। अरे लेके आवा। हाँ, लेके आवत ही। राजा छुए राउर भा हैं। छेना खियावे चली हैं इनका सब जने के, भिखमंगा साई हैं। आज पनिया आई जाए कि नाहीं आई? आज ना आए भैया, ना आए, ठीक बा? अगर ज्यादा पियासा हो ना, हवा गढ़ा में पानी देखा, जा पी ले। अरे हम्मे का, बेइज्जती तहरे होत बाटे, आधा घंटा हो गए अभी तक पानी नहीं आई। सरऊ जेकर इज्जत होत ना ओकर बेइज्जती होत, हमार कौनो इज्जत ना बे। ए बिट्टी, लइ आओ जल्दी कुर्सी, लइ आओ, लइ आओ। हाँ, हाँ। हाँ, ला पकड़ा कुर्सी। बैठो दामाद जी। अरे देखा, अरे, देखा। एक ठो लेत आओ। देखा तो कहत रहे हमार बड़ी सेवा होत ना, देख ले। और का, हमार खूब सेवा ससुरारी में होत है। ला छेना। ई कौन छेना? ए, ई बतासा खाओ, बतासा। ई बतासा हमरे ई कुकुरो नहीं खात देन। लेकिन ना मनई खात है ना। ए, लावा, हम खाई लेत बाटी। हाँ, खाई ले। तू बैठ जा। इज्जत दा, इज्जत दा, जीजा हन तहार। अरे हे, हे, हमें मारे एक घंटा बताए देते हैं। ए, हे, चुप रे। देखत नाहीं है, दू दू साइकिल लइके आई हैं, हमार से एक नाम ने पूरा आप अपने गांव में रोशन कर दिए हैं दामाद जी। बैठे, बैठे, पानी वानी पिए जा। ई बतावा, तोरे बतासवा में केस माटी और राखी लगी बा? लेकिन माटी राखी ना होई। लेकिन बढ़िया लागत बा। हाँ, बढ़िया लगबे करे, उ काजू कतरी वाली आटई ना। हाँ। हाँ। ला, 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 ला। आई हो देखा, ई दोनों साइकिलिया हमार कैसे हियाँ खड़ी बे? के आई? ई साइकिलिया कैसे आई हियाँ? के हा भैया तू? तू हमें ना चीन्हत हऊ है? अरे हम तोहके कैसे चीन्हब? चीन्हे चाहे जिन चीन्हे, ओसी ना मतलब बा, ई साइकिलिया के लेके आई हियाँ? हे बेटी, तैं चीन्हत है? अरे तोहरे गाँव खोई चीन्ह। सरऊ साइकिलिया हमार है, एक हम जौन अपने घरे से लाई है। अब हाँ चप्पल निकाल मारब, मूड खराब करबा, बताइ देत ही। ई हमार साइकिल है, ई हमरे मामा का है साइकिल, ठीक बा? ए भैया, ए गुस्सा जिन, तू भुलाइ गयो बा, ई साइकिल हमार से कहा है। भुला नहीं हम, ठीक बा? हे या देख लिया, पाइप वाइप लगी बा, हमरे पापा काट के लगाए हैं। इनका बताबू, हमरे बाबू खरीदे हैं का? कौन बाबू? हमसे बात करा। हे, छोड़े का? पहले दे रखा। पानी। अब साफ साफ बता। नहीं ते साइकिल चोराए के लेके आई हैं, ससुरारी में इज्जत बनावाई। ए, ए, साइकिल एकर लग जाते, दुआरे खड़ी के क्या है, तब ओकर लग जाए, ठीक बा? जा, जा लइके। चोर सारे लेके आए के हैं साइकिल हमार उठाई के। भैया, साइकिल हमारा यार, तू झूठ बोलता है। का हो? लइ लिहा कुल इज्जत, नदी का डुबाई दिहा कुल हमार इज्जत, निबहरू कुकुरऊ। तोहार तक इज्जत बनाई, ठीक बा? तोहार पूरे गांव में नाम होए, इनकर दामाद दू साइकिल लेके आए बे। भगवती गाड़ू इज्जत हमार सबके बनी नाहीं, हमार इज्जत लइए बोर दिहा इनारा म समझा। अब पूरे गांव के मनई का कही, उनकर दामाद आए रहन चोराई साइकिल लइके। ए, ए, करियो, उठ, हट, हट सारे। एक काम करा, जवन भा तवन भा, ठीक बा? अब ना पनीर बनवाओ, पूड़ी बनवाओ, बढ़िया से खाब हमसे। हाँ। आग बनवाए के बाद तोहका बता। उठा, उठा, पहले साइकिल नीचे हटा। अरे भैया। ए भैया, ए रिच की इज्जत है, रिश्तेदार है हमसे। इज्जत चोरी करता तोहका इज्जत मिले, बतावत है। अच्छा, ए भाई, बताए जा, तू कौने गाँव का है? ए, हऊ झोलवा केकर है? वो तोहरा यहाँ है? ना, उ झोलवा हमार ना होई। ए भैया, इहो बताए जा, तू कौने गाँव का है? ज्यादा चाचड़ी ने बोला जिन, ठीक है? कि रहो, बड़ा कुकुर बाटे। हे, अब तू बतावा, तोहर काउ करी हम? हाँ, काउ करी? तू हियाँ जाबा कि तोहे बरे लौचा उठवाई हरिया? नहीं, हमार पूजा करा, हमका बढ़िया बढ़िया आइटम बनाए खियावा। देखो, तुमन मनसेधू न होते ना, तोहर उ हाल करे, तू हाल करे ना, कबो भूल न पौते, समझे? ए भौजी, ए गुस्सा जिन। पहले बताओ, जीजा ना पोरी केकर साइकिल रही? हमार साइकिल हमरे बाबू खरीदेन। जीजा ना पोरी, अब तक तू सही सही नहीं बतावत है। ए, केकर साइकिल? हम का जानी, रास्ता में से उठाए रहे। हम तो ना साइकिल रास्ता में से उठाए रहे। अरे, बड़ा मजा आवत है इनका। जीजा है ने, ए कुकुर है, कुकुरों को मारे खाए है। जाता हट गया कि नहीं ऐसे? हाँ? बतावल माई, तू चुप रहा। हमार बियाह कौने इंसान से करवाए दू, हम जिंदगी भर रोब पछताबई। अरे दीदी, इंसान न है, कुकुर है, कुकुर, कुकुर। अच्छा भवा ना, हमरे भगवान को औलाद ना देन, नहीं तो हमारा औलाद है दुनिया में आवत ना, वो पछता तोरे जैसे बाप के पाई की। तू काउ खावा, काउ बनावे, पनीर, छोला भटूरा? पनीर, पनीर। पनीर बनावा इनका, हमका छोला भटूरा। पनीर जौन मुँह ले है ना, एक तबड़ा के मारब ना, दाँत झर जाए तोहार कुल। ए, भौजी, साथे में पूड़ी हो। साथे में पूड़ी, तोहार बाप बनाए है। हियाँ 1 मिनट अगर रुकत गया ना, तो यही लाइन ना पूरा चमड़ी नेर ले, ऊपर और सुना, चले। अब पूड़ी जौन है ना, सरसों तेल में जिन छानू, देसी घी में छानू। आहा, हाँ। एंकर बाप चाहे रिफाइंड में पूड़ी काट के खात, हमरे यहाँ देसी घी में खाता है, कुकुर है, नहीं ते। और का? भगवती ग्याड़ू। हाँ। तोरा लाज नाई लागी? और पनीरे में ना मटर आधे आधे रहे के चाहिए। अरे हे दीदी, कैसे जस बतियात हो, जाबे कि ना जाबे? मार के भगाओ इन्हन के, मार के भगाओ। हम सब आई तोरे दीदी के आने विदाई कराई जब वो खाए पी के जाब। मार के भगाओ। विदाई हो, जा निकल, निकल। तोर भी खार की ना मार दीदी ना, जा, जा निकल। निकल तो मारी। चला तो सही, चला। ए करिया लखा दिन, जा, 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 जा। अपने दमादे के रिच्चो इज्जत ना करू। आवा, आवा, करत ही इज्जत हम। भगल तू लूटू नहीं ते आए, पूरा हमार तीन ठे बतासा खराब कर दिहन, पानी खराब कर दिहन, दू गिलास। नहीं, नहीं, कहत रही, छेना मंगाए थे, छेना। दमाद बरे छेना चापि ले। दमाद आए रहन छेना चापइ, यही आटे साइकिल चोराए के लइके आए ना, हियाँ आ रहे ससुरारी में पोज बनावे बरे। मारन पूरा बसा बसावा पोज खराब होइ गया। चल बिट्टी अंदर। आवा, चला। कहो दोस्त। हाँ। तोरे ससुरारी में बहुत बेइज्जती भई, ना कुछ खाए मिले, ना पानी मिले, ना दाना मिले, कुछ नाहीं मिले। जानते हैं? हाँ। अब चला ही भीख मांगा जाए, जब पैसा कुछ हो जाए ना, चल खाओ पी जाए होटल में, ओकरे बाद ना किराया भाड़ा हो जाए तब घर चले चले। हाँ, ठीक है। आओ बैठे। भैया भीख दे द्या, मालिक तोहार भला करिया, 2 रुपया दे दे भैया। बाबू पेट के सवाल आए, बहुत तेज भूख लाग बा। अम्मा कुछ दे द्या, 4 दिन से नाई खाए बाटी, इनकर आँख फूट गई बा, दे दे अम्मा। नदी के गाड़ू हम अम्मा लागत ही है। तब का हुआ हो चाची? अरे तू से चटकीले के दमाद हत गया ना? अरे भाई तू भीख देबू, फालतू बकवास करबू। फालतू बकवास करता है, तुसे मारे है एकदम नउवो खराब कर दिया, उनकर दमाद हत गया, तुसे भीख मांगे आई है। ए चाची, ए कुछ पैसे दे, नाई खाए बाटी, बकवास जिन करा। चुप, नदी के गाड़ू नहीं ते, कमाए खाए के ना ढपोंग एस बाटेन हम, मनई दुनिया कमात खात बाटे से एतना तता होई हन, पड़वा ऐसा भीख मांगत हन। तू भीख देबू, फालतू बकवास करबू। बैठ तो के भीख दे, बैठ। अगर भीख ना दे करे, का के चुम्मा दे दे। मारा भी के ने फाड़ दिया खपड़ो, ये भाई आई है, बहुत ज्यादा बोलबो बढ़ के। नदी के गाड़ू नहीं ते चुम्मा आई है। बैठ। हाँ, जा, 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 न देबू तो। अपने से यार केहू भिखियो ना देत बा। देही, देही, इंतजार करा। दे दे भैया, दे दे कुछ, भूखा ही। भाई, अब एक ना देता न केहू यार, अब काऊ कही जाई। ए बहनी, कहाँ गए हो चटकीला? ए चटकीला। के है? हे बहिनी, तोहार दमादवा देखे पिपरा के तरा बैठ के भीख मांगता। का बहिनी, तुहू अति कइ देहे बाटू, हमार दमादवा थोड़ी न भीख मांगे। अरे बहिनी, एतना हमार आँख कमजोर नाई बा कि जौन है हम चीन्हि न पाउब, तोहरे ही दमाद अहेन। अरे केहू और होए। अरे हे अम्मा, पड़ोसी के बात के विश्वास जिन करा करो, उन्हें ऐसे देख के जरत रहा। हाँ। ए माना चाहे जिन माना, तोहरे दमाद अहेन, हम चीन्ह कावत, एतना कमजोर हमार आँख नाई ने, अब भल भी सोए सरगई जाए, हमसे का लेना देना अरे बा हे, जा, जा, निकला, निकला, तू निकला। चला ठीक बा, जा, अरे बताई तू मारा ना। तू अपन बिटिया ले गयो, भीख मांगा लायक कइ दू, कौनो किरिए के नाई अरे मारा। हम कह दे है ने, तू अपने बिटिया के निक के देख के बियाह करू, जा। जात है ये का तोहरिये मांगे आवत अरे है हे, क्या? जा तू ना, जा, जा, दिमाग जिन खराब करा। हे बिट्टी हे, हियाँ आवा जल्दी से, दहिजरा गुनाती अबे एतना बेइज्जती कराए के गए न कमरा, भीख मांगत हन कि रहऊ। का भा, काहे चिल्लात हो? अरे आज हिने मोटकी बताए के गई है, कहत है तोहार दमादवा ना पिपरक पेड़वा के तरह भीख मांगत हन। का बात करत हूँ? हाँ। ओ भीखो मांगब चालू कर देन कि रहू? तऊ का, चला देखी जाई तो। चला। हाँ, आवा। भैया बाबू दे द्या, 2 रुपया दे द्या, हम दुनहु भाई आन्हर ही, जनम से आन्हर ही, तोहार से एक मालिक भला करिया, आन्हर मनई के अगर मदद करत जाबा। हे? हाँ। अरे अखिए खोलबा? अरे हम सब आन्हर है, कैसे अखिए खोली? अरे हियाँ देखा, हम से यही। के हू? तू का करे आई हू? तू का करे आई हू? हाँ। तोका से देखे आई ही। हाँ, तो देखा। देखा हियाँ का करत हा? भीख मांगत ही। तोका और कतो जगह ना रहा? तोका अगर भीख देखो दा, कबो धन न करा। हे देखा हियाँ भीख जिन मांगा, जाऊँ अपने घरे दुआरे वही मांगा। हम सब चाहे जहाँ मांगी, तोसी का मतलब? हमसे मतलब बा। कौन मतलब ना बे? अरे हमार से कितना बदनामी होत बाटे। तोहार कौन बदनामी होत अरे बा? हे नदी गड़ो में साइकिल चोरा के लाए रहे, इतना बदनामी कम कराया, जन भीख मांगे बैठा है। ए, चिल्ला जिन, अपने ही इज्जत देउ ना, इहू आवी भगावे। नहीं मार डरबे तू, हमरे गाँव में मार डरबे, मार तू, मार दे तू, मार दे। देखा, हमार बात सुन ला, तू अपने घर से भगाई दू, हम कुछ नहीं बोले ना, अब यहाँ रोडे पे ही तोहार भगावे का अधिकार नहीं बे। ए बिट्टी, इनका से कह दे जाई, पूरा गांव में इतना बदनामी होता है, फलाने के दमादवा चोर है, ऊपर से भीखो मांगता है, और जौन मोटकी मेहरारू भिखिए मांगा है ना, उहे जाके बताए से। अब हमार बात सुन ला, अगर तू अपने बिटिया के हमारे साथे विदाई कइ देबू, तब भीख न मांगब, नाहीं त यहीं तोरे गाँव में भीख मांग मांग तोहर बदनामी कराउब। हम न जाब तोरे साथे। हाँ, त हम भीख मांगब तब। लेकिन न मांगब हियाँ भीख तो। हम मांगब। हम तोहर रहब मुश्किल कइ दिए। का कराई, तोरे बाप के जमीन है? सुन ला, सुन ला, हे लड़की, हे हमार बात सुन ला, ध्यान सुना। अबे हियाँ रोडे भीख मांगत ही ने, तो तोहार जौन है ज्यादा बदनामी न होए। अब जाए जाए ना घरा घरा भिखिए मांगे। अब पूरा गाँव एक्कौ घर न छोड़ब, सब खिए कहा, "अम्मा दे दे, माई दे दे।" ऐसा ना कहा, कहा हम उनकर दमाद है चटकीले के। हाँ, इस बताए बताए मांगे। ए, चटकीले के दमाद बना भिखारी, 1 रुपये दे, 2 रुपये दे दे। तू इनकर दमाद हा? नहीं, हाँ। ए हैं दमाद। हाँ, तो तू का कर बोलता हा? हम दोस्त है ना, साथे साथे जाबे। की रहो, नहीं तो तोको मार डालब। बेटी, ए, हाँ। राय दे। जाए तो माई की चाहिन करे ना, दिग्याड़े पूरे गाँव में नाम खराब करे, ऐसी अच्छा मेरे साथे चली जाता है। चला चोरऊ। हाँ, चला। चला। अगर पहले न चली होतू, काहे के इतना बदनामी होत? काहे के इतना बदनामी होत? मरई बरे बदनामी करता, मन तहार इज्जतिया ना जाता का? यही पूरा गाँव सोचत होई कि अगर सारे के रहाई के ठेकान, खाए के ठेकान ना होई, तब ई कुल करत है। हमार बात ध्यान सुना। का पहिने है? हमार बात ध्यान सुना। ऐसे चड्ढी दूठ सियाउब ना, एक तोका पहिनाउब, एक हम पहिनाउब। अपने माई बहिनी के पहिनाई के ना पूरा गाँव घुमाया। ए भौजी, हे, हम ढोल बजाउब, तू दुइ जने नाचा, खूब पैसे मिले। ए सासू, मजा आई। मुँह फाड़ दे। हे बिटिया, ले जुही घर में ना कबाड़ी बंद कर, कोई मार के समझाऊ, हियाँ जिन समझावा। चला। कपड़ा फाड़ देन ना भाई, हम जौन है ना, ये महाभारत कइ देब। चला, चला। चल, चल, चल। महाभारत जिन करे, चला। आवा। चला, चला।